हाँ, चला। डीजे को भी। हेलो। थोड़ा हम लाइव आए हैं, देख लेई, थोड़ा ट्रेंड दिखाए दी। लाइव में देखी कितना आदमी जुड़े थे, देखा हमारे लाइव में। बतिया भल भैया? बतिया भाई, एक दिन कहा था ना आवत है तोसे मिले, हम कहे आवा, हम आवत है तोरे मिले। हाँ। ले ला, ले ला नंबर बतिया। कल उसके भेज चाहिए। देते हैं। हमरे व्हाट्सएप पर भेज दिए। अरे यार, ऐसे ही सबसे बनाई तबे तो कुछ आगे काम बढ़े। या देखा, अजय, अजय भाऊ। हाँ। भौजी, भौजी भाऊ। हाँ। भौजी, भौजी भाऊ। अब वही का भाई, देखो जने ना। अबे सब खात होत। नेटवर्कवा थोड़ा स्लो ना, और जुड़त होई तब कौन दिखात है? भेज दे आगे भैया। चालू करा, आगे फिर चालू करा। भैया नंबर भेज दे। तब जुड़े। अरे समझा करा भैया, हमार बतिया। हाँ। इंग्लिश में थोड़ा। दो ही। भैया, महू है साथ में। हाँ, भाई, बैठे तब बोला, लाइक मतलब, ये सारे बैठे। हाँ, बैठा हूँ, वहीं, वहीं। हाँ। 5, 5, 5, 24 हो, बहुत लोग आ गए। डिस्कनेक्ट हो गया। शॉर्ट वीडियो जो, हेलो, कैसी हो? राजन श्रीवास्तव जी, कैसे हो भाई? राजन जी, देख लीजिए, आज हम ब्रजेश, माइकल और जयदीप जी से मिल के बहुत ही अच्छा लगा। इन लोग का भी चैनल है, बहुत ही अच्छा डांस वीडियो इन लोग का रहता है, बहुत ही मज़ा आता है। बस देखो एक बार। नीरज प्रेमी ऑफिशियल जी हमारे पास में। भैया, भैया, राधे राधे। राधे राधे जी, राधे राधे, कैसे हो? का हो भैया, का हाल बा हो नीरज भाई? राधे राधे। नहीं, अपने दिखइबा। भैया दिखाओ। नीरज प्रेमी मस्त बा। कहाँ है? कहाँ पर हो भाई इस समय? ए नीरज भाई, कहाँ बाया? मड़ई में है कि दुआरे है? कहाँ है बतावा? बराती है। भैया वीडियो को लाइक कर दीजिए आप लोग। भैया लाइव लाइक कर दीजिए भाई लोग, प्लीज। और आप लोग कैसे हैं? नीरज भाई घर पे। Thank you so much भैया, thanks for telling me you are at home. Hello. Bhanu Kewat ji, welcome भाई, कैसे हो, कहाँ से हो भानु जी? भानु जी, where are you from? Neeraj प्रेमी ऑफिशियल। और गुड्डू भैया, मस्त बा हो नीरज भैया, अपन बतावा कही है? मस्त बा कि नाहीं? एमपी गुना से, thank you so much Bhanu ji. और अपना बताइए, कैसे हो, क्या करते हो, कुछ please share about your life. ये भैया डांस करे चलबा? अरे कहाँ बितवला ना कि रतिया, कहाँ बितवला ना, कि मतिया मरलस कवन सवतिया, रतिया कहाँ बितवला ना। मस्त है भैया, ठीक है भानु भैया, ठीक है। और बताइए, मम्मी कैसी हैं आपकी? घर पे बात करते हो? जियो करेजा भैया, thank you Neeraj भाई। नीरज प्रेमी। देखिए, हमारा नाम और अरविंद आइए जाला, गुड्डू घर के, राम लॉर्ड, लाइव हरिचंद यादव, सुभाष, ठीक ना भैया? हमारा नाम आइए अरविंद यादव, सर्वेश यादव, अनुराग, सौरभ, शुभम, पीयूष, आदित्य, यश। हमार सर्वेश के, सौरभ के, हमार पापा के नाम धरवा। वह देखा, पूरा एकदम मस्त। का पढ़ा था भैया? वह नेम पढ़ रहे थे जो यहाँ पर लगा है, का बोल रहे थे वो? भाई, वो दुआ लगल हो। देख लो भैया, भैया को पढ़ा नहीं तो फटता हो। हाँ, सही बात। कॉपीराइट वाइट तो नहीं ऐसे? नहीं। बाबा। ऐसी कौन कॉपीराइट है? बराते है, बराते। अरे जितेंद्र भाई जी, हाय। एनएस ब्लॉग्स जी, भाभी जी, नावेल ब्यूटीफुल है। नावेल ब्यूटीफुल है मतलब भाई। आगे करा यार। प्लीज। बाबा किहाँ है? नाही, बराते आए हैं। बाबा के ना है, घरे आइए। 62 भैया, जय श्री राम। बराते आए हो नीरज भाई। और भैया, क्या हाल चाल है? मस्त है संदीप जी, प्लीज। दिल्ली से बोलता हूँ। अच्छा, thank you so much Jitendra भैया। और बतावा, का हाल बा? बारात उरात करत है कि ना? ठंडी के मजा। भाई, एक बार चैनल मेरा नाम बोल दो। संदीप यूपी 62K को भाई, प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब। ना जाने भैया। अच्छा, रुका। जानता, एक बार नोटिफिकेशन सबकरे लगेगा, एक दाएं जुड़।